बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। अरे हे ललका दीदी, आज बड़की जिज्जी के नैहरे जाके हम तो बहुत उतावली हैं। अरे ललका जिज्जी, बड़ा बड़ा छाँटत ही आपन बड़की जिज्जी, हमार नैहरवा ई हमार ऊ, भैया हमरे ई, भैया ऊ। अरे ललका जिज्जी, जब चला जाई तब देखा जाई केतना पानी में हईन। मोटगदरा बहुत नाम करत ही, नाते हम ज्यादा उतावली हन इनके नैहरवा जाए ताई। बताओ ललका जिज्जी, तू ना उतावली होत हो जाए ताई? देखियो ललका जिज्जी, मोटगदरा, इन नाते हमरे सबका अकतुआर ही, अपना भाई तैयारे नाई भई। लागत है रतिया का दो तीन थरिया खाई लिए रही, तब जिनिया घोड़ा बेच का भाई सुतता है। मने सौकेरे उठ के कहूँ आवे जाए खुआ था तब चले के चाही, तब सुती रहा वहीं। घौला रहो, यह जियरा कहा था कब मोटकी जिज्जी के नैहरवा पहुँच जाई। हाँ, अरे दखिनहा, इतना ना छटपटा, चले के तो हइये है। शादी बियाह में जात ही बड़की जिज्जी, तो वह सोचत ही कुछ भुलाई ना, कुल याद कई के रख ली। यही नाते हम बहुत उतावली होई था कि बड़की जिज्जी नैहरवा कब पहुँच जाई हाली से। अब का करा जाई, जब तैयार हो जिहाँ चलिहाँ तबे तो चला जाई। हाँ हो ललका जिज्जी, सही कहा थे। ए बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, चला चला ललका दखिनहा चला। अपना लेट करत ही बड़की जिज्जी, तो हमरे सबके का बोलत हो, अपना तैयार हुए में लेट करत हो। का करी दखिनहा, बनवारी हम्मा 10,000 का लहंगा लइका दिए हईन, तब उहे डायमंडवा वायमंडवा लाग रहा, उहे अच्छा से पैक वैक करत रहन, और कहूँ टूट टाट जाए तब, हाँ? बड़की जिज्जी कथू चला जाई अपने सब, कुछ बहरवा खड़ा वड़ा नाई है। अरे ललका, हमरे भैया हम्मा ताई भुइयां हलवारा भेजे है, वहीं खड़ा है, चला वहीं बैठो। ए हमार जिज्जी, कवन गाड़ी है, पहली बार सुनन दादा। नाई जानती हो, जब चार चक्का लाग रहा था, मारे कुली मनई बैठा थी ना, 10 मनई है। आ जाओ जिज्जी, तू जैसा कहा थू, बुलुअरो कहा जात है, भुइयां लुअरो नाई कहा जात है। मरे तो हंसी लागत है दीदी के बतिया। ए हमार बड़की जिज्जी, हम तो बुलरवा में ना बैठ पाइब, मरे तो बैठे हलर हलर उल्टी हुआ था। अरे बाप रे बाप, अब का करी? अरे बड़की जिज्जी, अरे हमरा वही बुलरवा में बैठे हल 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 उल्टी हुआ था, अब हमहू का करी? ई कौन नौटंकी बाटे हो तोहरे लोग के? बुलरवा में बैठत है तोहरे सबके उल्टी हुए लागत है, तोहरे सबके जो उल्टी हुए लागी तो देखी देखा हमरा उल्टी हुए लागी। तो एक काम करा जाई ललका दखिनहा, बुलरवा के अंदरवा नाई, बुलरवा के ऊपरा बैठा जाई। बढ़िया मस्त कुदरत का हवा लियत, बोलत बतुआत, गावत बजावत ऊपर बैठ के चला जाई। हाँ ललका दखिनहा, का कहत हूँ, मने ऊपरा बैठबू कि उहो अपना बैठत जाबू? हाँ बड़की जिज्जी, ऊपरा बैठा जाए, चलो। हाँ जिज्जी, ऊपरा बैठे हमरे तो उल्टी नाई हुआ था। बैठ गए सब जनी? हाँ बड़की जिज्जी, बैठ गवा। अरे हमार जिज्जी, तो बुलरवा के ऊपरा बैठ के बहुत आनंद आवत है। हाँ, ये पहाड़ तो बैठ के पूरा गउँवा देखात है बड़की जिज्जी। और देखो, ढक्कनवा क अम्मा भदलिया खेतवा में बेथुआ चरावत ही। आवा जाई हमरे सब तब चुंगली लगला गाय दियावा जाई, तब झगड़ा होई, देखे मजा आई नहीं बड़की जिज्जी? ललकी सही कहा थी, बैठे पूरा गउँवा देखात है। बादी में आवा जाई तब जावा जाई भदलिया यहाँ चुंगली लड़ाई दिया जाई। जब बादी में झगड़ा होई, झटौवल होई, तब मजा आई। ए देखो मोटगदरव का, कुल्हिन का लइके गड़िया के ऊपरा बैठीन कैसे। ए देखो, तोन्हन के डर नाई लागत है? ए तोन्हन बानर के निहायत बैठी, तोन्हन के डर नाई लागत है? मोटकी ऊपरा बैठी ही। हे झिनको बप्पा, तुहे का बताई, यहाँ बुलरो के अंदरवा ललका दखिनहा के हलहल हलहल उल्टी हुआ था। तब देखी देखा हमरो हुए लागी। एक तो इतना दूबर पातर हन, इतना कमजोर हन, सुबेरे से खाए नाई हैं। और 15 रोटी और चोखा खाए हैं और कुछ नाई खाए हैं। अब अब्बा यही लागे कुल निकर जाई। तब इनके सबसे कहें चलो बड़ा बैठा जा, नाई हुई उल्टी, आराम से अब्बा हर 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 हवा लागी और पहुँच जावा जाई। अरे बड़े जने, अब तुहें का बताई, ई गड़िया के ऊपरा जौन बैठ के नजारा देखे मिलत है ना, उ गड़िया के अंदरा बैठ के नाई देखे मिलत। उल्टी तो एक बहाना है, असली मकसद है गाड़ी के ऊपर बैठ के जाना है। ऊपर बैठ के बहुत आनंद आवत है बड़े जने। हाँ बड़े जने, जौन ललका कहा थी उ ठीक है, ऊपरा बैठे जौन मजा तौन बिचवा में बैठे नाई। बस जब गाड़ी सन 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 चले लागी ना, तब अब्बे खेत खरियान कुल बढ़िया देखे मिली। और ई आनंद उठावे क है तो आपो आओ यहीं बैठ जाओ, बीच में जगह है। तीन के तीनों बॉयलर हैं, गोबर जिंदगी भर काढ़ी न उहे जानत हिन, उहे गोबर पाथे हिन, उहे गोबर पाथे जानत हिन। इतना बढ़िया लग्जरी फोर व्हीलर है, अंदर बैठ के जाए के चाही बढ़िया, हन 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 हन। निचवा छोड़ के गइन ऊपरा बैठे बहुरही लोग। अब्बे जब गाड़ी सनसन सनसन चले लागी, एक एक जनी ढिमलाबू। कचर जाबू, कचर जाबू, तब लेहू नजारा के मजा। ए झिनकुआ के बप्पा, ज्यादा बोलेउ ना। ऑडक्स एनवायरनमेंट का जरूरत परी। आइ का पनौती लगावत हो, हमरे सबका गिरइहैं, चपना करिहैं। भाई तुहैं मार के चपना कइ दियब, जानेउ। जा रे मोटकी जा, जैसे मन कहे वैसे बैठ के जा, चाहे गड़िया के अंदरवा बैठ के जा, चाहे बहिरवा घौलरवा जा। जा, हमरो जिंदगिया में शांति मिले, जा। तना सपना न देखा शांति में रहे के, हैं? शांति में न रहे दियब तुहैं। तू ना अइबो का हमरे भतीजवा के बियाहवा में? एक्को रुपया लइके जात नाही हम, और 10-15 हजार का छुट्टा कराई के और बिहान लइके आयो। और हाँ, देरी ना करो, सुबेरवा पछिलहरवा पहुँच जायो, और जब ना आयो ना लइके, तो आइब जवन गति करब कि तू ही जनबा। हाँ, नहीं तो बैंकवा में से निकाल के 10-15 हजार का छुट्टा लइके कायदे से चला आया। ए बड़की जिज्जी छोड़ा, काहे जात जात झगड़ा करकच करे हो? दे दखिनहा कहाँ झगड़ा करी था, दे उनसे उहे कही था रुपया लइके आपन चला आयो। मने शादी बियाह एक दिन रही, और हमरे लगे एक चवन्नी नाई छुट्टा रही, तो हमार नकिया कटी नाई? अपने हम वहाँ का बड़ी बड़कवा हई, हमरे भतीजे के बियाह है, होत देखो। और बिटिया हुई, और दुल्हवा का बुआ हुई बड़ी, तो हमरे लगे चाही नाई ना उछाल उछाल उड़ावे का। और नाई लइके आई तो तू देबू, देबू बताओ, जो देबू तो ना लइके आई हवे, बोल दियो। अरे नाई नाई जिज्जी, अतना पैसा हम लइके नाई जाइत, हमरे अतना पैसा नाई बा, मांग ला बड़कनू से। आई गयो अपने औकात पे, खड़ा रहबो पुतला की तरह, मने अइबो कि नाई पैसवा लइके, नाई उतरी कहो गड़िया पर से। हाँ रे मोटकी, आई बिहान, हाँ, जा तैं जा। ठीक है, बिहान बड़े सुबेरा चला आया। ए दखिनहा, रे वहाँ पहुँचता तो अब्बा हमरे भतीजवा भतीजनिया कुल घेर लीहैं। तू देखाबू ना इतना कुल्ली हईन। बुआ आई गई, बुआ आई गई। अब पानी पिए का एक से एक मिठाई आई कि तू समझ ना पाइबू कवन खाई। अरे जिज्जी काहे ना, एक में का तीन चार, तीन चार चीख लिया जाए और का। मटका, यस बखाना थी जान पता ये राम हो तो जाए पहुँची कि कैसा है इनका नैहरवा। तब आओ भैया बहिनी, वीडियो यहीं तक रहा। हमरे वीडियो का लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो। और वीडियो अच्छा लागे तो नात रिश्तेदारी में शेयर कर दियो। हमरे चैनल का नाम है मंजीता कार्टून चैनल। हमार पूरा पूरा वीडियो देखे लिए आप सबका धन्यवाद।